पहले बुढ़ौना के पकड़, बताई। बाबू भागा। पकड़, भाग जाओ, चल भाग जाओ, चल भाग जाओ, चल भाग जाओ, चल भाग जाओ। ये आई घरा हमरे बुलावत है, देखी तो। जीजा, बाबू के बोलते ना आया है। अरे कस के बोलउबे तो बोलिए, कैसे जी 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 करता है जीजा जी। जीजा, जीजा। बाबू, के है ने? के हन? चिन्हत ना है ना? हाँ। ले आ। जीजे हन। अच्छा, जीजे है। हाँ। मेहमान भले हा? भले, लेकिन हम तोका कबो देखे चिन्हत नाही। ले आ, ले जा यार, का बताई? चिन्हते ना है, हाँ। अब ये यार देख लिया है, आजकल मनई के आँखी में पर्दा पड़ गया है। उहे तो। जान सो बात हो। पर्दा नाही पर्दी, जब तोका से कतो हम देखे ना नहीं कबो, तो कहाँ चिन्ही? अरे दीदी घरे का आई हम सबे। ससुरारी के? हाँ, तोरे ससुरारी से। अरे यार, हमरे केउ सारे ना आए हैं। ले आ, अब ले आ। अब हम कहत ही केउ सगे संबंधी भाई रहैं, सार रहैं, तबे जीजा कहैं, तबे रहैं। अच्छा ही बतावा, जौन तोहरे जहाँ ससुरारी बा, हाँ। जानत है ये आ। अरे का हम ससुरार अपने जानब? ओकरे दुई घर छोड़ के उहे हमार घरे आ। अरे अही बगलिए के तो वही। हाँ, अरे एक दइया नहरिया पे जात रहा, तोका हमहिन तो देखे रहे है। तू देखे रहे, हाँ? हाँ। लेकिन हम ना देखे रहे। का देखबे तू अपने, अरे चला जात रहे हमसे तबे चीन्ह लीन है। हाँ। आओ चला बैठी, बैठ के बात होई। आओ, फिर आओ, आओ ससुरारी के है तो। बैठा, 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 बैठा। चला ठीक है, आवत गया। और उनको कोनो दिक्कत ना है भा? दिक्कत ना है भाई, उ जानता है। अच्छा, हमका सब छोड़ा, ई बताओ, केकरे घरे के है तू? बाबू, पूछा ना केकरे घरे कही, कौन नाम बताई? का भा? पूछा था केकरे घरे कही, का नाम बताई? नाम पूछा था, हाँ? हाँ। हमका नहीं बता सकते? हाँ, इनके घरे कही। अरे, इनके घरे के तो यही है, इनका हम खुदे ना चीन्हत है। हुआँ ससुरारी में केकरे घरे का है, उनका हम जानत रही। उ दुई घरा जौन बताए ना, दुई घरा छोड़ के घरा। दुई घरा छोड़े के बाद उहे औरहिया देखात भाई, हमका चूतिया बनावत आ तू। बता नहीं सकते, बताओ। औरहिया ना देखात, दुई घरा पिछुआ। औरहिया के पिछुआ दुई घरा। पलटू पट्टीदार तो है, पलटू जानते हैं? बताओ। पलटू क्या? बताओ। तू बतावा। तू बतावा। तू बतावा। तू बतावा। नहीं, तू बतावा। नहीं, तू बतावा। तू बतावा एका। नहीं, तू ही बतउबे अब। अरे यार, तू बतावा। तू बतउबे कि नहीं? हम ना बताब, तू बतावा। ले आ। तू बताओ बस। तू बतावा। हम ही बताई सब? हाँ। तू नहीं बता सकते? तू बतावा। तू बतावा। अब तू बतावा, हम ना बताउब। अरे एक जने बता दिया, नहीं बतावे में कहा जाता है, नौना हम कहते ही। बाबू बतावा। हाँ, उन्हें पलटू जे कहा था ना। हाँ। हाँ, उन्हें के ऊ लागे, चाचा लागे। अच्छा, पलटू हाँ, के। हाँ, हाँ, हाँ। लेकिन पलटू इनसे ज्यादा बुढ़ाना है, कैसे इनके चाचा लगनी है? अरे यार, तू समझत ना है। हाँ। पद बड़ा होत, कद नहीं बड़ा होत है। सही, हाँ। मतलब। हाँ। हाँ, और उनके देखा था, दांत सांत सब गिर गया है। अरे तो भाई, पद बड़ा हो, चाहे दांत गिर जाए, चाहे हाथ गोड़ टूट जाए, इसी का मतलब है? उहे तो। हाँ, हम अपने गाँव में ढेर बुढ़ऊ लागित ना। हाँ, हाँ, हाँ। जैसे बुढ़ऊ लागित तो हमसे ज्यादा बुढ़ा गया। अब तोका केउ बुढ़ापा कहे? नहीं। ना कहे ना। लेकिन बुढ़ऊ लागित है। हाँ, तो चलो ठीक है। कहा थे? हाँ। कुछ, अरे, तू अब हमार मुँह लगा था। खाए पिए के पानी वानी लउबे कि नाहीं? हाँ, भुला गया, वो हाल चाल ले लागे ना। अरे, भुलाइ गया। हाँ, भुला जीजा गया। जा लावा कुछ खाए पिए के। जा, जा, हाँ, जा, जा, हाँ, जा, लाओ। जा, हाँ। जा। अबहीं ना बताए हो, इतना चुप कराए तो इसे बक, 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 बक के रहता। अरे, चला जाए दा बाबू, जोन आवत है, ऐंठे रहा बस। ऐंठे रहा नहीं, कायदे से काम के है, जौने मालव ले वो ऐंठे के बा। बाबू, हैं? आवत हाँ, कटोरी में रसगुल्ला है, का करी बा? अरे, हम आवे, रसगुल्ला खा के अचार खाया है। पनिया, पनिया, पनिया पकड़ा। हाँ, हाँ। हाँ, ले। बहुत लंठा, ले। वो ले ले। ओहो, गुड़ आटे। नाप जोख के ले आया, हाँ, तो ये ठिलाऊ वहाँ। नहीं, तोहरे पहले ना तीन जने और आ रहे हैं। तीन जने और आ रहे हैं? हाँ, वो आ रहे हैं नेपाल, अरे। अच्छा, अच्छा। पाँच भेली निकाल रहे थे, एक एक भेली वो ले लें, तो हम कहे अब के डब्बा सब्बा खोले। हाँ, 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 हाँ। हैं? ठीक है। और वहाँ ना आए। देखिया, तोसी कहे है कि हियाँ से जल्दी घरे से निकला और रास्ता में लेट होइ गया ना, तोहरी वजह से गुड़ो कम पड़ गया, जो ये ढोंका आए बा। का, चल अब जौन है खा। नहीं जी, तो दीदी ना ने यार। हाँ, हाँ। वो चली गए धान काटे। अच्छा। ओहो। ताला मार के, अब डब्बा में गुड़ छोड़, हम कहे दुई भेली, तब वो तो है, तब किस्मत ठीक रहा। अच्छा। चला, चला, जौन मिल गया है, बहुत है, खा ले। ले, खा ले। हाँ, एक चीज बतावा। हाँ। आवे लागे देखना है, फोन फाटक नहीं कर पाया है। हाँ, बतावा। जीजा का बताई, रिचार्जवा खतम होइ गया रहनी। अच्छा, नहीं, फोन तो कह दी। हम सबे ई बात नहीं ना। हाँ। हाल चाल लेम नहीं इसकी। हाँ। ऐसे कोनो दिक्कत ना रही, लेकिन अब का ना रिचार्ज ही खतम होइ गया। हाँ, तो का करबे? का रिचार्ज तो कल हो गया। हाँ, जीजा हाँ, रिचार्ज करत होबे ना? कह दी थी, हाँ। कह दे फिर ला नंबर वो लिख ले हमार। नेट वाला डलवाए, नेट वाला। हाँ, नेटे वाला। हाँ। जीजा नेट वाला डलाया है। जौन में 5-6 जीबी मिला। हाँ। 5-6 जीबी ना, 139 वाला करी, 1.5 जीबी बहुत है। हाँ, हाँ, कह दा। चला फिर, आधा तोहरे में होइ जाए, आधा हमरे में होइ जाए, तू आपन एकवा खोल दे, जौन हमरे में आई जाए। हॉटस्पॉट कर दीबे। नंबरो बोला। लिखा 9574, फिर 957420। देखा मैसेज होगा कि नहीं? हाँ, आ गया है शायद। पहुँचा? हाँ, आ गया होए। वो आ जात है धीरे धीरे। झनझनात होए। हाँ। अरे झनझनाए है ये का? है रे बाबू। 239 वाला वो कह दे ही। तो अब फोन सोन करे जाओ कर रच के। अरे, काहे लगते कहीं बतला ले। अबहीं ना, अबहीं बतलाए का मतलब है, वही बात करता है तू। नहीं। बाबू, अब तो मुँहे मुँहा बात होते ही है ना। बताओ, सामने आके बैठा है तब हो। निपोरा गांठे आई। नहीं, देखा, बात खुल के होए के चाहिए। हैं? अरे, आए हर रिश्तेदारी जौने क्यों कहने कर सके कि सारे खराब रहन, हरामी हैं। जीजा, 100 रुपया दे दो। 100 रुपया दे। का कहे? 100। का बा 100 रुपया? हैं? का, ई कौन सा उरा 100 रुपया वाला? तब? कथा भरे पैसो चाहिए। नहीं, नहीं, रह जा। हाँ, 100 रुपया कथा भरे चाहिए। जात रहे कुछ चीज ले ली ना। साले, 500 नहीं मांग सकते हैं? अच्छा, 500। चूतिया घोड़ी, मार बे तमाचा भाई, 500 मांग। जीजा के पहले 100 रुपया निकले, 500 की बात करा था। 100 रुपया की बात चुप रहा यार, तोरे जीजा इतना मरत मरतो जरा। हाँ। तो निकाला 500 रुपया। 2-4 हजार तो हमेशा लौटा रही था। निकाला फिर। बता, तू 500 की बात करता है? आना ले, तू 1000 ले। ठीक है, हाँ। पैसा वैसे कम का इतना हल्के में ले। 1000 दे दे, बोला। कितना पाया? 1000 रुपया। 1500 नहीं कह सकते? हैं? जाए धीरे धीरे। धीरे धीरे। यह तो हाँ हमका बेकार लागत है। चूतिया, बेवकूफ। चला जाए दे। सहुरे रोज रोज कहाँ चला दीदी खिया घूम आई। अब जौन दई देहन ठीक है। ठीक है। चलत कहीं रसगुल्ला खाब करीबा। हाँ, करीबा रसगुल्ला खाबे। अमृति। रसगुल्ला नहीं। और भी बतावा, जौन बड़को तलौना रहा नहीं, का वो मछरिया मार उठा? बाबू। हाँ? तालाब लाब रहन का? का? तालाब पूछा था, तालाब रहन का? जनता ना का? हाँ। जे नहीं जनता तो का हमसे पूछा था फिर? हैं? काहे बात बात मारत हा? मारत है, अरे जौन नहीं जनता हमसे काहे पूछत हा? वो का अपना से देख नहीं सकते जाए के? अरे अपने गाँव न ससुररिया, हम तोहरे गाँव न जौन बड़को तलौना नरेगवा वाला रहन मछरिया मार उठा, ओमा कहत ही। अच्छा, हम जानी तू अपने गाँव न तलौना की बात करता है। अपने गाँव न का करे हम पूछत अच्छा, हम बताई? हाँ। हम बता दी? नहीं, हम बताओ। नहीं, हम बताओ। नहीं, हम बताओ। अरे, हम बताओ तही। हम कहीं हम बताओ। हम बताओ तही ना बाबू। अरे, एक तो जने यार। जब हम बताओ चलता है, तू काहे बताओ बे? नहीं, हम बताओ तही। नहीं, सुना पहले, हम बताओ तही। हम बताओ तही। अब फिर वो गुस्सा जी लगवावा करा। हम बताओ तही। सुना, हम बताओ तही। हम बताओ। ले, अब ये यार। बतावा। हैं? बतावा। हम बताई? बताई दे। हैं? अरे, बताई दे। बतावा, चाहे जे बतावा। अबे नहीं। अबे नहीं? हाँ? ना मारा है। हाँ। हम कहीं कहा था, अबे बताउबे नहीं करब। अच्छा, अबे मारा नहीं ना। ना, हाँ। नहीं, मारा जात तो हम जाइत। अच्छा, अच्छा। थोड़ी शौकीन नहीं, सारी अच्छा, मारा था का? हाँ। तो जैसे तोरे साथे हमहू सबे अब आपके हुए ना? हाँ। हाँ, फिर मिला? मिला। अब देखा, मिले, बोले, बतलाए, जाने पहचान बढ़त। हाँ। अबे तो कभी कभू देखे ना अपने ससुरारी में। सुन ले, अब की जो आउबे, हाँ। जब हुआँ मच्छर मारा होए लागे ना, हाँ। हमरे साथ तो मारवाउबे जब हाँ। मछली। मछली, हाँ, नाम ले लिया। हाँ, जब मारवाउबे मछली ना, हाँ। तब वही जौन आटे, हमार तोहार और जान पहचान बढ़िया से हो जाए। मिले जुले से। हाँ। वाह, हाँ, बतिया ना हो यार, तो दीदी बतिया। आवे दे, आवे दे, आवे दे। आओ जी, हाँ। हाँ, भेंट हो जाए जाना। हाँ, कौनो दिक्कत नहीं ना। ठीक है, बढ़िया है। का करे, हम खेती बहुत भदराना है। अच्छा, अच्छा। अबे, मऊ जाए लगे रहे काम में पर। हाँ। आए, बे साइकिल खड़ी के, बस तू मौके पर आ गया तो तनी कबाड़ रहन इकट्ठा करत रहे। अच्छा, अच्छा। ये बोरिया में कहले, चाहे बेच जाई। हाँ, हाँ। रह जाएंगे, वो बुलाओ, तुझे तनी सुन ले। हाँ। हाँ, जा, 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 सुन ले, कौनो बात नहीं। का भा? के है ने आए हाँ? अरे तू ना चिन्हत क्या? बैठ के तू बतलाता, चिन्हब हम? अरे तो आज तोहरे नैहरे से यहाँ चिन्हब हम। हमरे नैहरे से? तू का कहत हा? और का? हम तो जाने तोहार केउ रिश्तेदार होइहैं भाई, अबे कभो न देखे हो, उनसे न मिली हो, हमरे नैहर उहर के ना होए ने। अरे पहले मुँह न देखबू, इतनी दुलुस लग्गस घास के वो समझ में आए। हम मुँह ना देखत ही भैया, हमरे नैहर के जितना मनई हम पिछवाड़ा से देख ले तबो चिन्ह जाब। पलटू के जानत हो? लेकिन ये पलटू के घर के तो ना होएन, हम पलटू के घर के मनई न चिन्हब। पलटू घर बतावत हाँ, तलौना लौना ये सब जानत हैं, जो मछरिया मारी जात नरे गोरे गोवा। चला देखित बताई। चला सामनवा देखबू समझ में आए। पानी पिया? हाँ, पनिया पी लीन दीदी, आवत यहाँ में बिस्कुट वाला हाई थे कि। अरे भाई, लेकिन ध्यान दे रहा, समझ न पावे कौनो चीज। हाँ। हाँ, चला ठीक है। दीदी, दीदी नमस्ते। के हा तू, पहले एका बता, हम और तो कभी ना जाने, नमस्ते कैसे कैली? अबे और बिटिया भले हा? काका, हम तोका चिन्हतिन ना आए ही, कहाँ से आए हा, पहले एका बतावा। तू बतावा। बाबू तुहिन बतावा। तू बतावा। ओ, केकरे घरे गए? तू बतावा। पलटू घरे गए। हाँ। वाह, पलटू घरे जानत हम बराबर। तू सब पलटू घरे के ना है, पलटू घरे के मनई न चिन्हब अपने नैहरे का। आया तू हमका बतावे। ये जानता है केहू बंधु अहन बन के आए यहाँ। चुप रहा, एक एक मनई जानत हाँ तोहरे घरे, तू बतावत यहाँ। तहा दिमाग उमाग खराब है। जब कह दिन हमरे नैहरे के ना होएन तो ना होएन, काहे बरे ना मनता तू? देखा था हंसी ली नहीं भाई, फिर जाला फिर ठीक न होए। कैसे बता दिया? नाही यार, बाबू, हाँ? नेवता दे यही बताउते ना है। वाह, देखा, नेवता लग गया। तब तू पहले नहीं बता सकते? हाँ। तोरा ई ना समझ में होता, अगर हमरे नैहरे के रहिए तो उनसे भैया बाबू कह के बोलब, उनका इज्जत करब, उनका खाना पानी सब चीज करब कि हम ऐसे बोले लगा बहुते मान। पहले एका तू सोच अपने दिमाग से, कि हमरे नैहरे के ना होए। नेवता दे बाबू, नेवता दे। ओ, कड़वा, कड़वा निकाल, कड़वा। कड़वा रह जा देखी। नेवता ले ले यहाँ, यहाँ कत मार ले, हाँ। में। तब रहा तुम अपने में मनई। और का? बैठा मेहमान, बैठा, बैठा, बैठ जा, बैठ जा। बाबू। बिगड़ा जिन बिटिया, बिगड़ा। कड़वा घरे रह गया। कड़वा घरे रह गया? हाँ। तो कैसे होए? मुँह ही मुँहा दे दिया। मुँह मुँहा? हाँ। मेहमान मुँह ना बावा। देई? हाँ, द्या। नहीं, देई? आया नेवता है। ठीक है। हाँ, बस, हाँ। बस। का बा तू करत हा? नेवता लेत ही। चीन ना पहचान, हम तेरे मेहमान, ये सब पता ना के है ना यहाँ बंतू बन बन, तू इनके बाती लगा हा। मुँहे मुँहा नेवता देत है, तब इनका विश्वास नहीं ना। एक काम कर, एक आध जने का और पूछा अपने गाँव ना के। हाँ। जानत होंगे तो खुदे पता लग गए। अच्छा, तू हमरे चाचा हरे के नाम बतावा, बतावा। चाचा के नाम? हाँ, हाँ। हमरे चाचा के, हमरे भैया के नाम बतावा। बाबू, हैं? इनके चाचा का नाम बा? हम का जनी? बतावा। तू बतावा, तू बतावा। हमरे नैहरे से आया ना? हाँ। हमरे नैहरे से आया ना? हमरे नैहरे के आरी बगल मनई का हमरे घरे के तू खुदे नाव बतावा। हमरे इतना भाई, हमरे चाचा, हाँ बतावा, तू सबका नाम जानत है तो। खदेरू, खदेरू, खदेरू। खदेरू जाने तू? हंसिया ली नहीं, धान काट के आई ना, देखा था ना? ले। बाबू के का बताई दे भाई। खदेरू वदेरू नाम ना है ना हमरे घरे में, क्यों का है? हमरे नैहरे में। बाबू पिटवउबे का? तुहिन मरवउबे का, हमका लागत है। हमका लागत गलत घर में आइए का? गलत घर में नहीं साले, तू गड़बड़ी किहे यहाँ बहुत बड़ी। तू इनका काहे पानी वानी दे लागा बिना हमसे पूछे? इहे कह दी कि गलत घर में आइए। हाँ, हाँ। ओ, जानता है भैया, ओ जीजा, हाँ। अब गलत घरे आई है, हमका लागत है। या देखा, पानी वानी पियाई दे है ना? हाँ। पानी वानी एक करेरे पिला नहीं हम। का भा, का कहा? पानी पिया। हाँ। अरे पानी पीबे भाई, या खटिया पाए बैठा है। रिचार्ज करवाएन हमसे। इतनी जल्दी तू मोबाइल रिचार्ज कर दे, हाँ। पैसा दे रिचार्ज के, पैसा दे तुरंत, दे तुरंत। दे, दे, दे। ले, दे 239, दे, दे, 239 करे रहे ना। हाँ। ले, 250 काटा, 250 हमारे दे। दे, दे, नहीं बर्दाश्त हुआ। ले, ले, अपन ले भाई, एक तो चौनी ने छोड़। हाँ, ले ले। हाँ। हमें ले खुल्लो ना आया है भाई। हाँ, दे अब। खुल्ला दे हमारे। हमार 250 लौटाई दे बस। हाँ। जो रिचार्ज कराए यहाँ। आल ढेर रिचार्जो कर देन। ए, पहले सुना। हाँ। 1000 हमका और दे पहले, 500 और दे। जी, बाबू। हाँ, अब देखा, कैसे 500? 1000 रुपयो हमसे लेहन। इनका सबका अब मार के 500 दे। बस, ये सब ढंढ पाली है। उधर 239 और निकाला फटाक से। नाम पे कलंक है। अब बतावा, पैसे निकाला। हमरे नैहरे के नाम बदनाम पैसे ले यहाँ। नहीं। तो हमरे तो नहीं। पैसा ना आया है। अच्छा, उठा अब, उठा तू। ये बतावा। भलवंशी। पैसा। तोका सबक पता ना आया है। अरे, भैया के दूसरे घरे आ गए। भैया के अच्छा, बैग छोड़ा। बैग छोड़ा। ये बतावा। का का ले हैं सब ले। गलत घरे आ गए रे। अब जाते दूसरे घरे, मोबाइल लिया हमारे। भाग जा। सब छोड़ा। पहले बुढ़ौना पकड़ बताई। बाबू भागा। पकड़, भाग जाओ, चल भाग जाओ, चल भाग जाओ, चल भाग जाओ, चल भाग जाओ। पहले सुन ले, सुन ले, सुन ले। रुका भैया, रुका। सुन ले, रुका, पहले सुना भाई। हम सब सुनब ना। भाई देखा, यही गलती आटे सब, हमार गलती न होए, हम अनजान आदमी, हम बुढ़ापा मनई, हम कहे रास्ता देखे है, कहे हाँ देखे ही। नहीं देरी, खा सकते हो। हाँ। जौन कहीं है बुढ़ाई गया है, उहे करबे, लड़का बच्चा जौन कबे, कहीं है। काले, हमका ले फंसा दे हियाँ। बाबू, हम नहीं जानते रहे दूसरे घर। नहीं, नहीं रह जा। जौन ले हो, सब सुन ले, कुछ का? तू ले हमसे? हम तोसे कुछ लीन है। नहीं, ना ले। जब ले नहीं तो हमारे काहे के लेबे? हाँ, सही है। भाई, जब हम भाई, जाए दे भाई। हाँ, लेकिन आज के बाद इस तरह कबो करा दे। यही चक्कर में साले लौंडई कह गया ना। लौंडई का, तोका नहीं जनात रहा, रिश्तेदारी घर। अब भाई आए ना होती तो हमार अब हमका का पता, हम तो जानी तो सही जगह पहुंच गया। तो चला, चला भागा। हाल दे पानी पियाए देन और रिचार्ज कर देन, पैसा दे देन, ना उहे निहार दिया। चला आज के बाद इस तरह कबो जिंदगी में कतो करिए हम कहा था ससुरारी तो हम कहे होइए का हम सबको थोड़ी चीन्हब। देखा था जौन मोबाइल ये फंसावत रहन दूसरे के, हम इनका खुदे फंसाए देन। मोबाइल ले लूं? मोबाइल ये जितना चीज उनके अंदर रहन सब लाई लीन। अब हमार 250 लौटइए तब अब हमें का होए, उ तो बाद में पता लागे, कौनो बात ना ना, लेकिन मोबाइल ये बड़ा बढ़िया लगा। देख ली रे, हाँ? देख ली कुछ कल्याण होबे करे। अरे 250 लग गया कल्याण, थोड़ी ज्यादा कमाई हुई है। अरे, ये पैसा बा। कहाँ? या, या, या। वो रहा दे यार तू। काहे का? अरे, बैग ओग लेहे बा, हमका लागत बा, ई चोर वोर तनवा। अरे मोरे माई, हिया देखा। हिया देखा। केका चोर, अरे बाप रे बाप, इतना पैसा। इतना कैश, बाप रे बाप। 2000 के। चला, ये इहे करत हमका लागत है, ये ढंढ पालिन वाला। एकर मतलब ऐसे कुल लूटत हाँ। हमरो 1000 रुपये ले रहे। अब हम ले। एमा सुना, अब वो करी ना, इतना अलग रखा। इतना अलग रखा, इतना पकड़ा देंगे, ठीक है? ठीक है। हमका तो कहीं ईमानदार बने, अरे, तो चोर बने। और उनके हिम्मत ही ना आवे कि अगर चोरी चमारी वाला मनई हुई है ढंढ पाली, तो उबे ना खाई। चला, आओ, चलिए।